का कइ लेबे? आ चूस लेई। चूस लेबे कि चूह ले? कितना प्यारा है ये चेहरा। हाँ, ये है। आज एकादशी के दिन जीजे काहे बरे फोन लगाए हैं, का बात ये है? हेलो, जीजे। हाँ सढ़ुआइन, हम बोलत ही। और जीजा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। दीदी कैसे हो जीजा? अरे सब भले नहन, दीदिन पूछत हउ, हमका नाय पूछत हउ। पूछत हउ जीजा कैसे है? अच्छा, अरे भले न बाटी, बस यही एकादशी आइ गई रही है। अरे ते एकादशी मनाई जात बा धूमधाम से जीजा? कहाँ मनाई सढ़ुआइन, ऊख फूख बटबे न किहेस, गन्ना फन्ना, कहाँ से एकादशी मनाई? अरे जीजा आवा, हमरे खियाँ बहुत ऊख ये है। अच्छा, हाँ, एका त हम भूल गए रहे। ठीक है, आवत है मिले गन्ना वन्ना के न्याय। हाँ जीजा, आवा, हमरे खियाँ बहुत ऊख ये है, बहुत मीठ। मीठ बा? हाँ। अरे सढ़ुआइन, हमका त मीठे ही मीठ चाहबे करे। आवत है, अब्बे आवा। अरे आवा जीजा, एक आध बोझ गन्नो लई जा, रसो पियाई देई तोहका। अरे तब तो तोहें यस केहू नाय सढ़ुआइन, बहुत अच्छे। कहाँ बाटेन हमरे साढ़ू भाई? खेते गा हैं जीजा। अच्छा, थोड़ा उन्हीं से डरी थे, थोड़ा कुछ ज्यादा ही शक करत हैं, एक नाते जल्दी आइत नहीं आई। अरे आवा जीजा, हम तो बाटी, केथक डरात है। अच्छा ठीक है, एकादशी है, हम कहे चली सढ़ुआइन खियाँ गन्ना ही चुहि आई। हाँ, आवा रसो से दीदी बरे लेहे जाए हमरे। सढ़ुआइन चटनिया चाटा करा सढ़ुआइन, गन्नवा का रसा चुहावा करा सढ़ुआइन। पहुँचई वाला यही भैया, पहुँचई वाला यही भैया, सढ़ुआइन। Oh no! चली जात हई, रोज पहुँची रही है, औरत हो रही। ज्यादा नीचे। Oh, no, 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 no. अरे, ओ भैया। सारे तोका हम गिरे हई, ओका नाय देखात बा। चली जाओ, चली जाओ, केका तई खेलत बा? औरत हो रही यार, इन्हें मार। अहिए हम फिर गिरे, ओका नाय देखात बा। ए, तू गिरा था, हम गिरे। पक, पक, पक। मारे सार पूरा मूड खराब कइले है। इतना मस्त गाना गावत है सढ़ुआइन वाला, ई सार मारे पूरा। चला जा सार, ना गिरिया के मारब ससुराऊ। ई सार कान कहाँ लड़के आ गई हैं, मरही पूरा खराब कइ देई हैं। एना कब तक पहचान आ गया, जात जात अपसगुन होइ न जाए। अरे पहुँच गए सढ़ुआइन खिए, चली गए। अरे, कौन सूरत पहुँच गए, जना कहा सढ़ुआइन खिए। एक मिले सार रास्ता में लड़कियों मिल गए हैं, गिरे फिरे न सही। साढ़ू भाई, ए साढ़ू भाई, हमका लागत साढ़ू भाई नाई है। अच्छी बात है। सढ़ुआइन, ए सढ़ुआइन। जीजे आइ गेन का लागत बा जीजे? का जीजे आइ गया का? हाँ सढ़ुआइन, अब तू बुलावा, हम नहीं आई तो बेकार ही है। जीजे बैठा। ठीक है, ठीक है, बैठत है, बैठत है। सढ़ुआइन, कहाँ गए साढ़ू भाई? तो गए हैं धान काटे। बैठा जीजा, हम पानी लेके आवत हई। ठीक है, ठीक है, जा बिंदास लेके आओ, तो गए हैं। अब का जनी कब अइहीं, तबले सढ़ुआइन गन्ना रस सब पियइहीं, आराम से खाए पी जाए। और वो एकादशी आ चुकी है कि सढ़ुआ सार आवइ नहीं, बड़ी दिक्कत है, बहुत शंका है। हैं? ई सढ़ुआ सरवा के साइक बैठे बड़ा गाना उना गावत बा। बबलुआ एस मोहल्ला के ससुर देखी ते। सढ़ुआइन चटनिया चाटा करा सढ़ुआइन, गन्ना का रसा सढ़ुआइन पियावा करा। मीठ मीठ कहे रहेन, बहुत मीठ बा। अरे साढ़ू न आवे तो ठीक है बा, कम से कम उखिया तो चुहि लेबै। भैया ने का दसू है, साले गड़बड़ाई हो। सढ़ुआइन चटनिया चाटा करा सढ़ुआइन। अरे माछी हिल जाए मुँह में जैसे मुँह ना बाइक गावत है। ओ साढ़ू भाई, नमस्कार। नमस्कार। बकुले से मुँह लेके तोका कौनो काम ना रहत का? रोज पहुँचा रहत है। का यार साढ़ू भाई, बेइज्जती करत है, तोरे हियाँ आई त बेइज्जती करत है। बेइज्जती करते ही तोहार इज्जत बनवत ही हम। अच्छा, अच्छा। कौनो काम ना रहत तोका का? ना, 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 काम बहुत रहा ना, आशीर्वाद फोन करे है। हमरे यहाँ जनते ही है, गन्ना नाई बाटे, वो बोई नाई जाते। हाँ, हमरे यहाँ तो मील लाग बा। ना, ना, माँगे ना, सढ़ुआइन कहिन कि जौन है, आवा हम दइ देबे, बोए ओए है, तो हम कहे, कहिन आवा गन्नो काट दइ देबे, और ले जाए, हमरे दीदी के दइ दे है, अब प्लस तू यहाँ बाहर पी लिहा, भियान एकादशी है, तो का कही जाए? ना, सही कहा था, 50 बीघा बोवा उखिया ना, देखित कहाँ से देथिन उखिया हो। अरे यार। रस पिए आई है तू हिये। अरे तो यार साढ़ू भाई, इतना काहे खफा होता है यार? जैसे हम तोहार दुश्मन रही जवन है। अरे ऐसे बात। दुश्मन का राजू कहता, सढ़ुआइन चटनिया चाटा करे। उ तो गाना चलब, गाना ना चलब, सढ़ुआइन चटनिया। तो यार, ओपा नाराज हो गया। हम सोची का, हमार तो गाना गावे का आदत है, जनता ही है। अच्छा। मांगत ओंगत का, जौन गावत? का बोला था हमारे जीजे तू, आय? तो आया, पहुँची यहाँ लइके। अच्छा। धार छोड़े जात यहाँ, धार छोड़े जात हूँ का? पानी ना, दाना ना पूछे, खाली हमारे जीजे के बस कहिन कि ले, बैठा। पूछतू काहे ना? बैठा ना पाता, बैठ जीजे ला पानी पिया। अच्छा। ला। आवा ले बैठे। जीजे। अब बैठे भाई, नहीं बैठाइल बगलिए। बैठे। ले कहा जीजे तहन बैठे। पानी हाँ, पिए। बैठे, बैठे, ओना बैठी बहुत तनगान, बैठो। बैठ जा। अब बैठावा। मार तो मार, तोर भाई हल्का निकाल ले। अरे यार साढ़ू भाई, तू तो जैसे मान पे दुश्मनी साथे देख ले, तोहरे दुआरे आई तो ऐसे कहीं, मतलब, का तू सोचत है? मतलब, तू उल्टा ही सोचत रहत है। उल्टा कथक हम सोचत रही थी। तब, हाँ? तब का यार कहत है, मतलब? हमारे जीजे कैसे तू बोलत है? खड़ी रहो चुप मार के, ना तो ले आगे वह तो भराई परबू। हे सड़ुआ, हियाँ आवा, हियाँ आवा, जानते हो? हाँ जीजा, बैठा, पानी हंसा जिन, पहले देखा, हियाँ आवा। अबे हंसबू तो साढ़ू भाई और सकल ही हम कहत ही। जा गन्नवा के रसा वसा जवन होई ना, आ डोलचिया में भर दे, ना? ओकरे बाद हम लोग निकल जाए, ना है तोहरे वो जानता यहू बड़ा बेकार आदमी है, एकदम जैसे लीन है सुअरी के मुँह, लेकिन देखबे कहाँ के गन्ना के रस। बैठा जी, हाँ? पानी पिए हम जाता है, लाए थोड़ा सा जा। डोलची है। जा। कैसा रस तू पियावती है इनका? और अरे यार साढ़ू भाई, जब रसा गन्नवा का, भियान एकादशी है, अब का दुआरे आए मेहमान के दान पानी न देबे यार। एकादशी में रस पिया जात कि एकादशी में मुँह चूहा जात है? अच्छा, हाँ, हाँ, उखिए जाला, ये चूस गई। ना? का कोई लेबे? आ, चूस लेई। चूस लेबे कि चूह लेई? अच्छा, हाँ, यार वाला है, सरवा उल्टा निकल, चूह लेई। हमका का मालूम? जा सड़ुआइन, ले आओ उखिया, रसा चूसा, उखिया चूसा करी सड़ुआइन के गन्नवा। अरे सड़ुआ से हम पगला गए। जा, जा लेके आवा। बैठे साढ़ू भाई, बैठे, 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 अब आप दुआरे आई। बैठे इज्जत से, फालतू जिन बोले। अच्छा। फालतू जिन बोले, इज्जत से बैठे रहे। हाँ, बैठे। जा साढ़ू भाई, वो तो हमका का कुछ करता है? अरे तो खड़ी यहाँ पियही रस तो का। हाँ, तो न बोए यहाँ 50 बीघा ऊख ने, बोए ही पिए ही रस। आ तू रस पिए आई है, हैं? तो जा ले जाओ पियावा रसा दे इनका। दे गार के धरे हुआ कतंग से। धान काट के आई बाटा, खिसिया न रोबाता है। दीदी के रस पहुँचौबू, गारे हऊ जो रस पहुँचौबू, इनका रस पियौबू। कहाँ से पियौबू रस? धान काटे के गुस्सा हमरे दीदी के ऊपर, जीजा के ऊपर उतारत है। तो बहुत गुस्सा दिखावत है, नात बात नहीं आवे दुआरे मोहारे। अरे यार साढ़ू भाई, का फालतू परेशान करता है? देखत है सढ़ुआइन गुस्सा ही है। अरे तो यार धान काट के आई है, का मतलब गुस्सा करता है हमरे से? नहीं, आवा सढ़ुआइन, आवा, आवा बैठा। एक बात बताई? हाँ। बतलात हमहिन से बतलाई ले। तू बतलात ही तुमसे? जब हमसे बतलात तो का वो मुर्गी घूम के लखा था? अरे मुर्गिया लखा, हमरे मुर्गी के लखा। तू आई जाए या ऊख ले और रस लई जाए कि आइए हमरे मेहरारू को घूम घूम लखा ये बतलाई। अरे यार, सढ़ुआइन से मजाक न करब, केसी मजाक करब, एका बताओ, तोसी मजाक करी? मजाक कर आई है ना, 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 मजाक ना, मतलब अब आ गए तो थोड़ा बहुत यार, ऐस करा। बात हो जात है। आई गया है ना? हम यही कहब, इज्जत से। अरे, इज्जत तो बटबे कैसे मारे यार? चला जा घरे। अरे तो यार साढ़ू भाई, मतलब ऐसन रिश्तेदारी ना देखे। अरे तो खेत दे, जवन है इज्जत से। भाई हम हाथ जोड़त ही, हाँ। ऐसे साढ़ुओ ना हम देखे ही कि साढ़ू ने रात घूम गए बस गए, बतला एरी, लखा ओरी, बतला एरी, लखा ओरी। ये सढ़ुओ ना देखे ही हम। जितना कई दिन अब इज्जत से चला जा, रही बात रस और ऊख, हाँ। हम पहुँचवाई देबे एकादशी, जा। पहुँचवाई देबे? हम पहुँचवाई देब। जब फोनवा करे लागे, तू हमसे ना बतलाई पाया है। ये पनिया लेके आवा, धरा। इधर आ। हाँ, ई कहत ही। सनवा में का उठा जाता, का उठ के बोले जाता है तू? बैठे बैठे ना बोल सकता है? अच्छा, हाँ। अरे तो का भा, उठिन के बोल देत का? जान सढ़ुआइन। अरे यार, कुछ बात करब यार, तू तो लखता ही रहत है एनी टाइम कुछ कुछ, ये पता ना कवन भगवान आँख दीन सढ़ुआइन। हाँ, जानते हैं, जात है तोहरे कुछ ज्यादा ही नाराज हैं, जा नहीं कवन आदमी है, कवन आदमी है वो। अरे जीजे, उनके गाड़ी भार परत है, अकेले धान काटत है ना। अच्छा, तो बताओ, अब रहाई नाहीं देते हैं ना, सोचत रहे रस वस लइके जाइत, अब का हुआ तो कहत हैं हम लइके आउब रस और गन्ना, तो जाई फिर। जा जीजे, अबे गुस्सा में बाटे ना। हाँ। फिर आने दिन आउबे तब। अच्छा, ठीक। हम हाथ जोड़ते ही यार, ऐसन साढ़ू जिन मिले केहू को। अरे जीजे के रहाई दे, हमहू चलता ही धनवा कटाई थी। हाँ? ए रमाऊ। नहीं, चला, चलते। जा यार, तू परेशान क्या यार, ज्यादा कहना तू। तो सरवा बहुत, हमका लागत बहुत ही खराब साढ़ू बा। तो चल घरे में जा, तोका यार कितनी बार समझाई हम, ना समझ में आवत तोरे। चला ठीक है, एक आध दिन आउब तब जवान है। अरे एक आध दिन का हम चला जाए, फिर चला आया। अरे सरवा, ए भैया, ई सढ़ुआ सार तो एकदम बेकार है। इनका ससुर को मिल जही हमरे दुआरे यहीं ना, इनका उ लात मारब, उ लात मारब, आ कह देब, "भाग जा," एक मिनट ना रुके देब। सार बतावा, इतना बड़ा सकही सार है। चला सारे, अउबे तुहूँ, जात ही, आज के बाद हमार तोहार रिश्ता खतम, साढ़ू साढ़ू के रिश्ता खतम।